अरे झिनकू का माफ कइ दियो, गलती होइ गई, अब नाहीं अइसन गलती करबै। एन्ने उछिन्नी गाड़ू नास कटाऊ कई, केहू से मजाक करे क होई त टाइम मिल जाई। आज चार दिन से कही थे कि झिनकू के बप्पा लइ चलो, हमें तनी भर चौराहे पर घुमाए लाओ, कुछ हमार मेकअप का सामान ओराई गा है, ओकरे दाईं इनके मुँह के बक्कुरवे नाहीं खुलत है। जाओ झिनकू क अम्मा, गुस्साओ ना, जाओ फट से तैयार होई के आओ। ठीक है, जाइत है उछिन्नी गाड़ू। कहो भला भे ललका, घर के बात घरही में रहइ देतिउ, चुपाई मार लेहे होतिउ तो नाहीं ठीक रहा, इज्जत के हमरे लीलामी मचाई दिहिउ। यह जान लियो झिनकू क अम्मा, तोहार यह आदत हम्मे बिगाड़ के धई दिहिस है। अरे सबर करो 2 मिनट। 2-2 मिनट कहि के 1 घंटा लगाई दियत हिउ। अरे 2 मिनट नाहीं लागत है, फटाक से तैयार होइ जाइत है। आधा घंटा कहि के 2.5 घंटा।